देत बाय। कहिया जमा करे? अबहीं काल्हिन गए ना, सुबह पहुँचा है द्वारे पे। डेली सारे पहिले छितरा रात गोरू बछरू और कुकुर बिलार एक धरा। ए लौंडे, हे। ये बताओ, आपका नाम क्या है? मुन्ना लाल साहब। मुन्ना लाल। हाँ। बिजली का बिल क्यों नहीं जमा कर रहे हो? जमा किहे हन साहब, 12,000 गुलजार के देहेन। गुलजार को क्यों दे दिए तुम? अब बोले कि एक मुफ्त समाधान योजना आई बा, हम सगरो दे दिया। साहब, हम देखा दे दिया साहब। देखा, एमा चढ़ाया इसमें है? कुछ चढ़ा नहीं है यार। कुछ चढ़ा नहीं है। रसीद लेके आओ। रसीदिया गुलजार के दे दें साहब। अबे यार, सारे ने का जो ना रसीद गुलजार का का करके दे दिया? अब दे दे, हम कहा था, करी भाई। रसीद लेके आओ, कहा था। रसीद लेके आओ। नाहीं ना साहब। अरे भाई, कौनो कागज भाई? नाहीं ना, कौनो कागज। कौनो कागज नहीं भाई। लेके आओ कह रहे हैं। जा लेके आओ। नाहीं ना साहब। अब्बे मार सारे ने के फूट जावा। अच्छा साहब, जा रहा हूँ, लेके आ रहा हूँ। साहब डराए गए, लेके आओ। साहब, हमें लाया था चूतिया उतिया बा का? ये कह रहा है हाँ। कि गुलजार को पैसा दे दिया हूँ। हाँ सर। लेकिन गुलजार जो है यहाँ पे जमा नहीं किया है। इसके मतलब जो है इनके साथे धोखाबाज कर रहा है। साहब, हमें एक्को जोड़ा ही ना पाए। साहब, रसीदिया लिया जाए। ई कौन रसीदिया हो? इनका तो कनेक्शन कट गया है यार। कनेक्शन तोहार कटा बा भैया। क्या, क्या, चोरी से तो ना चलावता है साहब, हमरा लागत है चोरी से चलावत। गुलजरवा देहे रहा रसीदिया दोनों। का, का चलावत है हम ओके पे? अरे फ्रिज, कूलर, एसी, ठंडी ज्यादा होती है, एसी चलाई थी ना। तो आपका कनेक्शन कट गया है जो है, इस पे साइन भी कर दे रहा हूँ मैं। ये लो, 30,000 का चालान हो गया। अरे साहब, ऐसा ना करा प्रभु, ऐसा ना करा, ऐसा ना करा। ये ऐसे काहे ना करे साहब, जौन है पहले गुलजार का है। 300 रुपया महीना लेता रहे साहब, हर गुलजार का महीना। तो हमरे सब इसमें तुम्हारा कुछ चढ़ा नहीं है और रसीद जो है तुम्हारे पास ओरिजिनल रसीद भी नहीं है और यही साहब कुछ रियायत कइ लिया, तोहार गियत के धारा और 2 दिन के अंदर नहीं जमा करोगे, जी। आपके नाम मुकदमा भी हो जाएगा। अरे साहब, ऐसा ना करा, लूल लंगड़ मनई का सतावत है तो ऐसा भाई। लूल लंगड़ है, हमहू जानते ही, सबके समझित हमहू, लेकिन गुलजार तोहरे साथे धोखेबाज करता है। ओका जाके तू मिला, ओका जाके मिला तू। तो साहब जाई? गुलजार से मिला साहब। अब एसी कूलर चलावत है, सब कुछ चलावत है, और तोहरे नाव कनेक्शन कट गया है। दस्तखत वस्तखत तो ना करे बा दस्तखत हम कइ दहन। ठीक है। और 2 दिन के अंदर ना जमा करबा, तो तोहरे ऊपर कार्रवाई बहुत ज्यादा मुड़े होगी। भात नहीं के रुआवे के बाद। चलो चलते हैं, दूसरे घर देखते हैं। देखिए उनके क्या। बड़ा गंदगी होइगा, चार ठो नाद बात हो गई है। कन्हैया लाल भैया, कन्हैया लाल आपन नाम बा भैया। अरे भैया, कहाँ से आवा है भैया? हम ससुरारी से आवा है। और ये बाबू शमशेर सिंह हुए कहाँ आवा है? अरे यार, पहले देखबा साहेब हुए भैया। इनके बड़ा नाम मशहूर बाटे। यार, हम जीआई होई। अरे, जीआई कैसे हुआ जो वहाँ डाकू लागत है, एकदम काला काला वस्त्र पहने है यार। का बोले यार, कपड़े तो आए। अच्छा, चला ठीक है। पहले चेक करा साहेब इनके। कौने सिलसिले में आवा है साहेब? बिजली के बिल। अरे साहब, गुलजार का हम 300 रुपया महीना दियत हई, और कौन बिल तू लेके जमा करे का? गुलजार? अरे लाइनमैन जवाना है। साहब, वो तो है गुलजार के नाम लेत रहा। जा यार, ये गुलजार एक सब दिया था का? अरे साहब, हमसे कहीं गुलजार अरे यार, एक को चढ़े ना ना। आप रसीद लेके आओ पहले। रसीद लेके आओ। या साहब, हम फोन पे से साहब उनके कह दिए रहे ना। जैसे तू का गुलजार कुछ रसीद दियत रहे। साहब, रसीदिया देते रहे, रसीदिया धरे नहीं। रसीदिया लाओ। रसीद लेके आओ। हाँ, तो रसीद लेके चढ़े ना ना। रसीद लेके आओ। रसीद दे आए भाई। लेके आवत ही साहब रसीदिया। लेके आओ। मैं मारो थारा नहीं के, दूसरे के देवा पैसा वैसा तो। लाइनमैन, यार, ई बताओ। हाँ साहब। गुलजरवा सबका पैसा खाए लियत बा। हाँ साहब, एको चढ़ाए ना ना पा। हमें लागत बा ओका सस्पेंड कइ दिए के पड़ी। हाँ, अरे साहब, सस्पेंड कइ दीन जाओ। अरे यार, भुलाई गए। हाँ, वो हमें लागत सबका पैसा खा लियत बा, एको चढ़ाना ना। वो यार, सब गरीब से लूटत है। साहब, तो यार। लिया बिला लिया जाए। इनका देखा था, सादे कागज दे दे इनका यार। तो कनेक्शन कटा बा यार। बताओ, हमार जो ना सादे कागज दे दे, इनका अरे, हमें का चढ़ा बा, अरे बताओ। साहब, यार लिखा बाटा साहब, उतना हम पढ़े लिखे बाटन ना, उलझार कहीं नहीं आई है यार। तुम कम दिखा देबा का? अरे महीन अक्षर में लिखा बा, देखा था, कहूँ चढ़ा बा एपा? का, का चलावत है? साहब, ठंडी होता है, वह जौन बड़का है, जनवा आवा ना है ना, जौन गरमात है। हाँ, हाँ, 500 वाट वाला। हाँ, तो साहब, ओका जलाई थी। और साहब, जौन है, फ्रिज उरिज, जैसे एसी वेसी, गरम एसी लाए है साहब। अच्छा। हाँ, तो ये तो साहेब बिलवा ज्यादा। लेकिन ये महान तोहार कनेक्शनवा कट गवा बाटे। अरे साहेब, 300 रुपया महीना रोज हम दइ दियत रहे, 300 महीना दइ दी थी। अब तोहरा नाम मुकदमा होई जी। अरे साहेब, ऐसा ना करा जाए साहेब, मुकदमा उकदमा ना करा जाए। साहेब, ये हमें लागत है। लिया, 25,000 रुपया जमा करा, आज मुकदमा लड़े। अच्छा साहेब, जौन छूट मा आई बा साहेब, कैसे का, कौन प्रोसेस बा, ओका थोड़ा हमें बताइ दिया जाए। बस यही सब छोटा फूट हेरा तोहरे सब जौन है। अरे साहेब, बताओ। जमा करता है सब जने, और छोटा फूट हेरता है। 100% पे हाँ साहेब। 25% छूट बा। अच्छा साहेब। 75% पैसा जमा करे के बा। अच्छा, अच्छा। ठीक है, और 2 दिन के अंदर न जमा करबा, तोहरे ऊपर बहुत बड़ा कार्रवाई होई। तो वही साहेब, ये 25,000 रुपया भेजा लीन। हाँ, तुरंत भेजो। ले लौंडा भेज, ये पर भेज। हम वहाँ पैसा भेजब ना, ये वहाँ लौंडिया बनी है। हाँ। और लौंडिया के चक्कर में हमार 5 लाख रुपया वही पानी में डूब गा। हाँ। ओका निकाले बहुत प्रयास कर, लेकिन निकाल ना पाए। हाँ। आज तक ना निकाल पाए। और तू दू जने परा लौंडिया के चक्कर में। जब ये वहाँ पैसा ना भेजबा, तो आज हाईडी पे जमा करा। आज ऐसा हमें लौंडिया के ऊपर भरोसा बाय ना, वहाँ लौंडिया बनी है, यही हम पैसा भेजना है ना। 2 रोज के अंदर ना जमा करे हाईडिल पे, तोहरे ऊपर मुकदमा के कार्रवाई करी जाए। साहब, हमें लौंडिया बनावत भाई। अबे साले। हमें? लौंडिया हुआ है? सर, हमारे बारे खतवा देखा। अरे साहेब, ई महा बनी है, हम इका कहा थे। हाँ, तो का कहा, हमें का करे कहा था लोग? जा, तो गजब है भाई। हमें का था? यार, दोनों जने पागल है यहाँ, हमें लागत। साहेब पागल ही भाई, साहब जो नहीं पर दर्द नहीं भाई। हमें लागत तीन चलो ठीक है, दूसरे घर भी जाना है। सारे वही मिला तू आई। तो साहेब हम जाई? तो जा। हम जात है, तू बैठा अपने घरे यार। दुआरे बैठा, हमरे सब जात है। अरे साहब, जाई, हम कहूँ व्यवस्था बनाई 2 दिन में। चलता रहे, पगला जावा दे साहब। 2 रोज के अंदर व्यवस्था करा के हाईडिल पे पैसा भेजो। चला ठीक है साहब, नमस्ते साहब। नमस्कार। का बताई, बहुत मुसीबत है। बताओ, हर महीना गुलजार के दियत रहन 300 रुपया, विश्वास पे दियत रहन। आज हमरे साथी विश्वासघात कर दीन। अगर साहेब ना होते तो हमें पता नहीं चलत बिल जमा बा कि ना। बताओ, 25,000 हम कहाँ से लेके आई? 30-35 हजार रुपया गुलजार के हम दे के बैठ गए। और धानो जवन है, बताओ, 4 बीघा रहा, वो सार बरी गवा। चला ठीक है, जात ही गुलजार से मिली थी, तब उनके बताई थी अब्बे। साहब, हमें ताला मारा भाई। अरे यार, ये सब हमें लागत है घरे छोड़ के सब भाग गए हैं। सब कहाँ चला गए साहब? मैकू ला। मैकू? आहो। हाँ, गई बे। साहब, उधर ही। हाँ, भैया। साहब, उधर या है। का ऊपर साहब, बिजली ना जमा बा तोहर भाई। जमा केन बाय? भैया जमा करे। अबहीं काल्हिन गए ना, तो आज पहुँचा आज द्वारे पे। ये का पैसा दिया था? हाँ। अबहीं गुलजरवा के दे। कै रुपया महीना? 300। रसीद लेके आओ। रसीद भाई मौका बाय ना, वही दे दे है। रसीद कहा था लेके आओ, देख ली तोहार कितना बिल बा है। रसीदिया सब वही साहेब वही दे हैं। वहू दे रहा, और यहू कहा था वही दे। लेके आऊबा कि नहीं? कौनो कागज बाय? कौनो कागज है? कागज तो दुनिया भर रखे है, लेबा? हाँ, लेके आओ। लावे जाग ना, ना, तुरंत लिया, जबान के बाहर। इनका तो बिजली कट गया हो। साहब, कनेक्शन कट गया बा, बिजली काहे कटे? अरे यार, सही कहा था हमें। अरे पगलाई गा, हाँ, सनकी, हाँ, कहाँ खाने का है? अबे साले। सुन कम कम कर। साहब, ये तो कहत बा, साहब, सनकी बा। जवान हम कहते, ओका ख्याल करता है, दोनों जन ना। हम कहत है, तुम्हारी बिजली के बिल ना जमा रहा है, यही की वजह से तुम्हारा कनेक्शन कट गया है। अरे, बिजली विभाग के हम होई भैया, तू हमारे बतिया ना समझता, हाँ? तू हमारा का हुआ? वो हमारे इंजीनियर भैया। इंजीनियर का खाता है, हाँ? अबर का? साहेब, हमें लगा था तुहुस बड़ा ई बात है, साहेब। हाँ। ये यार, हम तुम्हें बताएं ना, दिमाग की थोड़ी सनकी है। हाँ, मौक लागल बा साहेब। ऐसे जौन है, जल्दी निपटा, भाग चली। तोरे ना 20,000 चालान कट गया। ठीक है, कौनो बहाना है, सब झेल डारा। हाँ, ठीक है, अब्बा चला, अब्बा का जहरे मावत है, अब्बा तोहार दू जने का अब्बा नौकरी हम खा जाए। नौकरी खा जाए? अब्बा फोन करके अब्बा आवत है, तोहरे दू जने से मिलबे। के हुआ तू? दिन दहाड़े मिलब। के हुआ तू? हम लेखपाल होई। कहाँ पे? खड़े खड़े नींद जुआ दे तोका। कहाँ को? कचहरी में। कहाँ लेखपाल हुआ? हम? हाँ। इंडिया पाकिस्तान चलाई थी। इंडिया पाकिस्तान चला दे। तो हमारे सबका चूतिया बना, हमें चूतिया ना बना सकता चूतिया नहीं, ठीक बा? तू हमारे नीचे आ, हाँ। नीचे ना, ऊपर होई, खाली तोहरे देखम बा। तोहरे देखा, अगर बा, अब बताए। यही लागत है हम, एकरे दिमाग से कुछ सनकी है, पागल बा, ये हमें लागत साहब, बाज गया। सनकी बा, बाज गया। साहब, जौन है, आराम से निकल चला, सही पर है। बार बियाह भा है? हाँ, बाबा। कई ठेकेदारा है? 20 हवा। 20 हवा? और का? तब भाई बिल्ला ना जमा के पाता अरे, साहब। जितना हम कह दे भाई, का करा करा दोनों जने। तो ना नौकरी बा खा लेइहैं जाए के, बा फोन करी थी। साहब, अरे। हमारे अथी बिल्लवा जमा यही से ना के पाता, 20 ठो लौंडवे जो ना एकरे। गाड़ गोड़ा सब टहर रहता है। अब बताओ साहब। अरे बिजली बिल जमा ना के पाता है। बिलवा भाई बीच भर में जमा करा देब। हमें लागत ना के पकड़ी हुआ है का? हाँ। होइ सकत साहब, जो ना इतना तेज बोलत बात होइ नहीं सकत है। अच्छा चलो ठीक है, हम चलते हैं। जा भैया, जय राम। 2 दिन के अंदर ना जमा करबा। ठीक है। तोहरे नाम मुकदमा होई। अरे ठीक बा बाबू, जा। अब बिजली बिल जमा हो जाए। अरे ठीक बा बाबू, एकदम पूरा जमा कर देब। और जमा ना करबा तो? कौनो दिक्कत ना होए, कौनो दिक्कत होए न दियब। मुकदमा केस में पड़ी आवा, इसमें 20 अरे कौनो बा ना, 25 हमार केस बहा देही कह के। जौन 20 ठोर के दहाड़ बहाड़ गाड़ खोले जात है, हाँ। ई ढापहू काबिल न रही। अरे कौनो ना देख लिहा, देखे गाड़ फाड़ दिए तोहार दोनों जने का। हाँ, फाड़ दिए। अरे साहब, अब कौन हाँ। पता करे हुआ? ये फटीचर लागत बा, लेकिन ये अब मर दबाए तो कौन पता? हाँ। आऊ का? अब तुरंत फोन करे, कचहरी टक से ले साहब, बात हमारा देखे में फटीचर लागत बा। इंजीनियर, इंजीनियर सब दोनों हिसाब से बोलत बा। चला ठीक है। चला ठीक है, चला चलिए अपने सब। चला भाई, नहीं। पढ़ा लिखा है यार सब, गदहर हमार। अरे भाई ये साहब। जौने सनकी में बाज गेल हम तुम। साहब, हमें लागत दारू वारू पे रहा, यही से इतना तेज बोलत रहा। चला ठीक है, जो हमें देख लिया यार। चला, हमें लागत है, ये हमें लागत है दिमाग के कुछ मेंटल रहा है। हमहू के लागत है करक रहा, लेकिन यहू ना लागत बा, कौन पता दारू पे रहा हुए। लेकिन मुखतिया दोनों जने कक्के खान लागत रहे, तो हार हो गए। ओके भाई रहन हम। ओके भाई हुआ? तू तो यार जैसे बोलता जान पड़ता हो के भाई रहन हम। एकदम सही कहा था, मने वैसे वैसे हो ही जात है ना। अरे तो केहू केहू से मिलत रहे तो ओके भाई हो जाए। एकदम सही कहा था यार। तू साला गुर्जरा फोनो ना उठाते, पैसो खाए के चला गा और हमार कनेक्शनो कटा दीस। एका साल चली हेरी देखी। अब्बे बताई थी का साले का। बताओ, चार पाँच दाँय फोन करन गुलजार के लगे, और पैसा खा के बैठ गया है, उठाई ना है। और जिंदर भैया? ठीक बा। वही गुलजरवा सारे खेर थई। वही तो हमहू सारे खेर थई, हमरो फायदा। 35,000 रुपया खा के बैठ गया, 25,000 रुपया जो है, बताओ कैसे लाके हम दी सर, साहेब बाबा रे? वह लाल मैनवा? लाइन मैन गुलजरवा? हाँ, वही गुलजरवा। वह तो हमरो खाए बा। तो चला सारे खेरा जाए। रुका, डंडवा ले तब हेरा जाए ना। नहीं, डंडवा लिया, आज मारे के बा सारे का। फोन ना उठावता है। चला। बताओ भैया, पाँच ना फोन कर, इनका उठाए ना लिए के चाही। आओ चला। एकदम हैरान कर दे है भाई सार। चल सारे। हाँ भैया। का महकू? हाँ। गुलजार के देखे हा? हाँ भैया, देखन। कौनी बार भाई? अरे वहीं पान खाए गवा रहन भैया, वही दुकानिया पे देखन गुलजार वहीं पिए के बवला रहा। अरे कौनी भैया बा, भैया बताओ। अरे चला रास्ता में बब्बा मिली थे बस। अच्छा चला ठीक है, चला। चला, चली। आओ, चला। आओ भैया जिंदा। आओ। का यार, गउँवा वाले हमें वाला जान गए हैं का? अब का बताई भाई, जवन खाए पे ही सब खाए हैं, ले ले लाठी खड़ा है भाई, कौनो खान भाग ले चुप चुप बताई। अरे बाप रे बाप, सारे लग गए, लग गए, लाओ भाई, भाग लिया तो भर दे। अरे लागत भाई मार दी है मैं। हे भैया, अरे भैया, अरे भैया, राजा भाग। ये फंस गया सी। अरे बाप रे। कहाँ फंस गया था? अरे भैया, मैं 35,000 रुपया जौन तोहका देहे रहन है, 300 महीना, वो का होई गवा? अरे भैया, वो साहेब, बड़े साहेब आए हैं, उन्हें दे दे। कौन बड़े साहेब? अरे भैया, मारे ना भाई। बड़े साहेब जानी है। जरा ना, पहले रुका, पहले हमरे बात का सवाल उत्तर दिया। 35,000 रुपया हमार का होइगा, पहले बताओ। अरे बड़े साहेब आए हैं, दे दे। ए कन्हैया, इनके पहले गाड़ी ले जाए, इनके बात समझा जाए। रसीद बताओ, दियत ना इनके गाड़ी अरे भैया, ए, गाड़ी वाड़ी ना दे भाई। अरे यही लगा। ए बे, गुलजार। अरे, हमार गड़िया में बाहर यार भाई। साले कलबी। अरे, गाड़ी लेके हम 35,000 रुपया तुमका बताओ तो आ रहा हूँ। अरे भाई, ए, जिंदर। दे दे ना। जिंदर, गाड़ी लेके जा। गाड़ी कहाँ लेने जाया हो? साले नहीं के। यह डंडवा ना, यही गाड़ी में भुरिया दिया साले नहीं के। रुक जा, हम बताओ, 35,000 रुपया खा साले नहीं के चूतिया बनाया है। चल, चल, चल। अरे नहीं के, कब्बे कहा थे 35,000 रुपया दिया, कितना पक्की रसीद दिया, लेकिन दिमाग खराब करके बैठा है तू। मैं आवत देवत अब्बे साले मारो तू कब्बे। पक्की रसीद निकाल। उठाई दिया बा। पक्की रसीद निकाल पहले। पक्की रसीद दिया। अरे, रुक जा, छोड़बा कलरिया। हमें आंडू पांडू ना समझा। अरे छोड़बा, का ही नहीं। हाँ दिया, पक्की रसीद निकाला। अरे रुक जा, दिया, चौहान का है बैठा इतना। दिमाग खराब करे है तू। मार, मार, मार। अबे साले मार अबे, निकाल। जा दो उनका कनेक्शन झाड़ दिया। निकाल, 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 निकाल। अबे गाड़ी में अंदर घुरिया दिया, मर जाबा साले। निकाली। बताओ, 35,000 रुपया खाए बैठा है। अब 25,000 चापे हैं साहेब हमरे। इसने मार मारे दिया, बहुत करे भाई, भूखा है बउआ हमारा। सही सलामत का भी निकाल दिया रसीदिया। निखरते तो रहे हैं, मारे लगे हैं। एकदम दिमाग खराब करके बैठा है यार। ना दे भैया। मारी। मरबा हमें। हे भाई, पकड़। का बे? पैसवा देत बा। रसीद निकाल, रसीद निकाल। पैसवा देत बा भैया। भाग जा हम। भाग सारी, भाग, भाग। चला भैया। चला भाई, इतना डरवाइन भैया मिल गए, नहीं हमें मिलत ना। यार। बताओ। जिंदगी बन गया हमार। चला ठीक है, रसीद दिन कोनो बात ना जवन है, सबका हमार ओके होइगा। जाए दिया सारे का। जाए दिया। जाए दिया, हमार जिंदगी बनी बस।